अरे शुरू करा अम्मा एक आध गीत गौनई, अबहिनी नतोह आवत बा तहार। आ दुलहिन, नतोह तो अउते बा, लेकिन अब तोहू भे गवैया के बा। आ तोहसे बढ़िया गाना बहिनी गाई लेबे, बुढ़ापी बेला गटई वटई चलबे नाय करत बहिनी। हाँ भौजी, तुहिन गावा, तू बहुत बढ़िया बियाह उआह गीत गावत बड़की जी भौजी, तुहिन गावा बहिनी। चला ठीक बा बहिनी, जब तोहरे सब न गउबू तो हमइन के गावे के परे, का करब आखिर। अरे मोरे पिछवरवा गुलबवा कई पेड़वा, गुलबवा कई पेड़वा। अरे फुलवा फूलई कचनार रे ललनवा, अरे फुलवा फूलई कचनार रे ललनवा। अरे फुलवा फूलई कचनार रे ललनवा। अरे फुलवा मैं बिन चुनी हरवा बनायो, अरे हरवा बनायो, अरे बिचवा लगायो कचनार रे ललनवा। अरे बिचवा लगायो कचनार रे ललनवा। अरे हरवा पहिरी दुलहे गए ससुररिया, अरे गए ससुररिया, अरे दुलहिन डेवढ़िया के ठाड़े रे ललनवा। अरे कहाँ पाया दुलहे गुलबवा कई हरवा, गुलबवा कई हरवा, अरे महकई बाबा कई दुआर रे ललनवा। अरे मोटका दुलहिन, एकाध ठू और सुनावा बहिनी, तू तो चुप मार लिहू। अम्मा, तोरे सब केउ जनी सुनौते ना हऊ, एतना जनी बटुरी हऊ बहिनी, हमइन का सुनावे के पड़त बा, बतावा ले। तो बहिनी पतोह पावत हऊ, वो ऐसन तैसन नाय, बड़ा आदमी पतोह तहारे आवत बा बहिनी, और महाना दान दहेज धन दौलत कुल लइके आवत बा तहार घर, जान ला कि हचा हच बहिनी भर जाए। हाँ अम्मा, उ तो अब आवत ही बहिनी, जब अइहैं दुअरवा हमरे उतरिहैं, और घरवा रहिहैं बहिनी, जब बैपरब उनका तबे तो मालूम चले कैसन के हई कैसन के ना, अबहिन से का जानी कैसन के हई। आ जौन बहिनी बेटउआ बताई तौन सुनेन। कहेन बहिनी लावा चार जनी के बटोर के बहिनी एक ठे गीत गौनई गाई लेवा जाए ना, सब कहे कि बेटवा के बियाह कैलू बतउबो नाय किहू। ऐसा ही किहू मोटका दुलहिन, अब भाई जरूरी हो रहा। अब बढ़िया से रोज तेल बुकवा मिजवाऊ बड़की भौजी। हाँ भाई, पतोह आवती बा तहार, अब तो तहार सेवा होबे करे, अब का पूछे का है, अब तो तहार चानी बा चानी। अइया बहिनी, अब भगवान जाने चानी बा कि सोना बा, के जान सकत है, सबके पतोह आए के जुड़वाए हैं, अब ऐसे हमरा आए के जुड़वाए देइहैं। हाँ? बहिनी, जौन हमार करम हुए तौन हम करत हई आपन, और जौन मन कहे तौन सब करत जाए, जानू कि नाय। आ देखत ने आहई आजकल सबके पतोहिए कैसे उतरत हई बहिनी, धरते छान बॉन्डल करत हई। अरे बहिनी, दुइ ठी नात बात आ जाए तब महाभारत रचे लागत ही घरे में बैठ के, कुरुक्षेत्र मचाई दियत ही, जवन जवन पतोह उतरी हई। हाँ दुलहिन, ई तो सहिए कहती हऊ तू। अब बहिनी, आजकल के पतोह ना पतोह आवत हई, जिला जीतन बहिनी, जिला जीतन उतरती हई सबके घरे। हाँ? अब बहिनी, बड़ा काम रहत है ये सीजनिया में तो। अब बहिनी, टूड़ी भरे के दिन होत है, कब भिनौखा भय, कब दुपहर भय, कब रात होई के बहिनी मालूम ही नाय चलत। अब तो गोबर कंडा यहीं पाथा पूथा, गोरू भैंस बहिनी कुल ताका तुका बड़ा काम रहत बहिनी। चला जल्दी जल्दी गाय ला मोटका दुलहिन, अब चला जाए बहिनी घरे। ए अम्मा, ऐसे कैसे इतना जल्दी आई हो बहिनी? तू का ऐसे जाई देबे? अब पहिले तोरे नात के बहिनी बियाह हुए, गाय बजाए बढ़िया से लेत जाओ, ओकरे बाद देखा गट्टा मंगाई है, सब जनी पानी पी लेत जाओ, ओकरे बाद बहिनी जात जाओ। हाँ बहिनी, हमहू तो काम है बा, लेकिन हम कहेन भाई इहो जरूरी है बा। मम्मी जी, एक गाना मैं गा दूं? आ गा दे बहिनी, तुहू गाय दे, तुमका के मना करे बना गावा। हो बन्ना बन्नी ने भेजा है तार, कमरा खाली करो। हो बन्ना बन्नी ने भेजा है तार, कमरा खाली करो। हो बन्ना बन्नी ने भेजा है तार, कमरा खाली करो। हो बन्ना तेरे कमरों में कौन कौन रहता, बन्ना तेरे कमरों में कौन कौन रहता, दादी रहे बाबा के साथ, कमरा खाली करो। हाँ, दादी रहे बाबा के साथ, कमरा खाली करो। हो दादा की खाट बन्ना आंगन में डालो, दादी की खाट बन्ना आंगन में डालो, हम तुम रहेंगे दोनों साथ, कमरा खाली करो। हाँ, पापा जी की खाट बन्ना